अब लागत बारिश के मौसम न खतमै खतम बा। पूरा साफ कइ देई दुआर, दूब त एतनी जाम गई बा न कि जेतना सरवा झूरो पाखी में ना जाम। का हे नतिगाड़ू, तू यहीं खटत बाटे, तोहर बाबू हमें घरे परेशान किहे बाटे, कतौ उनका खाना दे दे, कतौ पानी दे दे, कुछ न कुछ लगाए बाटेन। त का भा रे, बूढ़ बाप हन त सेवन करबे त और का करबे? मेवा कैसे मिले? हम नाहीं जानित, हमसे ई कुल ना होइ पाए। खाली लाली लिपस्टिक पोत के घरे में बैठबो? बाबू हन, पानी ना दे सकतो? पानी बहुत निचकट बा बुढ़वा। का भा? का निचकट बा, हाँ? हमें बहुत गलत निगाह से ताकत है। गलत निगाह से देखत है? और का? अरे बप्पा रे बप्पा, हम तो कही खाली सेवा ओवा करम त परेशान है। अच्छा, त मतलब उनके आदत से परेशान है? हाँ, एकदम। त काहे इतना दिन तक ना बताए? हम कहे काउ बताई, सुधर जइहीं, सुधरते ना बाटे, इनकर मन बढ़ा चला जात बा। रुक, अच्छा बा, उनसे भाई हम मिलत है, हमार कुल मन ना लागत कामे में। हमरे मेहरारू के ऊपर इतना गलत निगाह हो। अरे मोरी राम राम, बुढ़ौती के शरीर डोलबो अपार बा। कहे बेटवा से, बेटवा, एक खेतई बाथरूम बनवाए दे, तई बुढ़ौती में खेते कियारी ना जाए पाई। ए पतोहिया, पतोहिया रे, तई एक लोटा पानी लिया, हाथ धोइब रे। अरे बेटवा, कैसे मारत है राजू? मारे ले तोहार कर्तव्य बा। अरे का करे, पानी तो मांगे। पानी दाना तो छोड़ा, तोहार करेक्टर गड़बड़ बा, करेक्टर। अरे भैया, हमार ट्रैक्टर कैसे गड़बड़ होइ जाए? हमरा ट्रैक्टर वही ना बा। ट्रैक्टर ना कह दे, करेक्टर, तोहार चरित्र गड़बड़ बा। तू हमरे मेहरारू डोरे डारत हा। ई कवन तोहसे कहि दे, ई बतावा, हम तोरे मेहरारू डोरा डालब राजू? काहे ना डारत है? हमार मेहरारू सीधा हमसे कहे से, हैं? तो पानी दाना दे हमार मेहरारू। अरे राजू, हम पानी के दे, पनियन मांगे है। पानी दाना तो कुछ न मिले, अपने हाथे जवन ले, ले, बाहर तो खाना लिए फेंक दे, मुँह खावा करा। अरे बचवा, ऐसन जिन करा, बहुत नाज से तुम्हें पाले है। अरे मरी राम। पुराना अपन जवन करे है ना, कुल करा, दुनिया के बाप ऐसे पालत हैं सब कर। अरे तो बेटवा, तोरे सिवा हमार के बा, के सुगा गिरी। अरे मरी राम राम। कॉलर पकड़ा तो उठा के फेंक दे, ऐसा बाप ना जानत रहे तो है। ऐसन जिन करा बचवा, कहे, एक लेटरिन बनवा दे होता। लेटरिन बनवा दे। अरे मरी। मैदान इतना छूटब जा कोई कहीं चलावा करा। अरे गरे, आज गिरी आज से तोहार खाना पानी हम न देब, न मेहरारू दे, हम न देब। ऐसे जिन कर। भाग जा तू घर यहाँ, भाग जा, पेड़ के नीचे रहा करा। अरे बचवा, ऐसे जिन करा। अरे मरी माई रे, अरे तोहार बाप है। बाप ना तो हमार कुछ ना है। अरे, अरे। कैरेक्टरलेस। अरे ऐसे जिन बाप के नाम पर कलंक है तू। अरे राजू। चश्मा उश्मा तोहार हम फोड़ फेंक दे, पूरा तोड़ तार के। हमरे न देखाई अखिया से। हट। ए बचवा, चश्मा का आदर है। मेहरारू के हमरे गंदी निगाह से देखत हन। अरे नाही बचवा, हमरे कुछ देखाव नहीं करे। अरे ऐसे जिन करे राजू, हमार गमछवा दे दी, हमार पगड़िए तो हमार शान बा। पगड़िए जिन नोजल करा। एक लोटा पनिया दे दे बचवा, हथवा धोए ली। के जा तो के कही? अब रेरियावत ना रे, अब रेरिया जो मनई ना लेके पी ले। अरे तो बचवा, ऐसे जिन करा। काहे न करी? ना तू चरित्रहीन बाप का नाम कलंक है, ऐसन बाप का ना धरती में गड़ के मर जाए के चाही। अच्छा, तो मेहरारू दाग दे, आय? जवन करत है मेहरारू साथे दागे ना। हाँ, मेहरारू चढ़ाए बढ़ाए चलबा बचवा। चलब काहे ना चलब, हमार जीवन साथी हो। का जीवन साथी हो? हाँ। हम आऊ जल्दी जीवन साथी ले आई। चल। अरे, तोहार जीवन साथी तो ऊपर गए, अब का लीबे? ए, तो ऊपर से ना, नईकी माई लियाई बचवा तो है। नईकी माई लियाई? हाँ। अरे बुढ़ौती तोहे के पूछे? अरे नईकी माई करत था। पिछवारे कमी लागबा। चार बोझ चैला जाए, जा राम घाट। अबे जान बा, समझे? जा, पेड़ के नीचे रह जा, बड़ा, बड़ा। अरे तो जात है। नईकी माई लियावे चलत हन। अब तो सबके देखा दे बचवा। चार बोझ चैला समय होइ गए, जात हन घाटे पे जरे वाला आए के समय, आवत हन नईकी माई लियावे। हट। कहो बुढ़ऊ। अरे, हमें बुढ़ऊ जिन कहा, हमें राजा जी कहा। राजा कही? हाँ। चला, अच्छा, ठीक बा, राजा ही कहब। हम कहत है ने, हाँ। दू लड़के के माई है का, चले? अरे, चले ना, दौड़े। तोहार कनवा वनवा सही बा? अरे, हमार कुल सही बा। हम कहत रहे बुढ़ऊ, तोहार लड़के उड़के कौनो ऑब्जेक्शन करें तब लेके अरे, उ कुल हमरे ऊपर छोड़ा, लड़के हमार हमरे अंडर में है कि हम उन्ने के अंडर में है। तू अरे बुढ़ऊ, भुला, गलती होई। फिर राजा जी कहा, बुढ़ऊ कहा, बुढ़ऊ तो जियते मरिया आप। चला अच्छा, घरा पहुँचब तो कहबै। हाँ। हम कहत है, पतोहिए बेटउवन कौनो सांसत न करें। कौनो न सांसत करिए, हम हई ने, तो हमरे विश्वास बा कि ना बा तू। अब हम चार जगह छुट्टी बाटे। अरे तू चार ना 20 जगह छुट्टी रहा, हमें ओकर ना टेंशन बा। अरे तो अब कम से कम दरे पे बैठे पे पानी दाना अब दे, इतने हमरे लिए बहुत बा। अरे हम दाना पानी नहवाइब धोवाइब, तोहार बिस्तरा सेवा सब, तोहार खाना पानी कुल करबै। बस उहै चाही हमें। खाली हमें दिक्कत बा, तोहरे बेटवा पतोही कुछ करे ना। गोजिया देखा तो ना, हाँ। जे बोली खड़ा कइ दे। तोहार जवानिये तो बुढ़ान निकरत बाटे, ऐसे गोजियो न काम करे। अरे गोजिया देखा, हमें खाली बूढ़ा देखा, अब हमरे अंदर पावर, पूरा पावरफुल बा। चला अच्छा। हाँ, बूढ़ा? हाँ, बूढ़ा के तो हमारे जमाना होई है, तब है तो तोहे लियावत है। न कवन जरूरत रहा हमें दूसर बियाह करे के, बतावा। का सोची, तोहसे बूढ़ा से पटरी नाहीं रहा, तब हमें ले चल। नहीं, ऐसन बात ना है, बूढ़ा हमार ना है, तब तो तोहे लइके आवत है। आवा चला। चिटिक गए। हाँ, हाँ। कहो बुढ़ऊ। हाँ। अबे घरा कहाँ बा? पहिले बात तू हमें बुढ़ऊ जिन कहा, कह दे, तुम्हें समझाए, हमें राजा जी कहा। अच्छा, अच्छा, गलती होइ गई। हाँ। बुढ़वा का राजा कहे। अच्छा, राजा अबे घरा केतना दूर बा? अरे पहुँच गए, अपने दुआर में तो खड़ा है, ये अपना ही घर है। बड़ा अच्छा घर बनवाए है बुढ़ऊ। हाँ, कमाए रहे, जवानी में बहुत ताकत रहा, उतना कमात रहे, ऐसन घर चार गाँव में केहू के बा? नाही बुढ़ऊ, घर तो बड़ा मस्त बा, कितना सोवत है। अरे का करी हम? झेलंगही पे सोफा पे। अरे जब से हमार बिटवा पतोह आए हैं और हमार बुढ़िया मरल, तब से तेने हमार जिंदगी नाश कर दिए हैं। अब चला घरे में चली तोहे लइके। हमरे बुढ़ऊ डर लागत है। किधर डेरात हऊ? अरे वो तोहार बेटउआ पतोहिया। अरे बेटउआ पतोहियन का हमरे ऊपर छोड़ा, हम हई ने। कौने के इतनी हिम्मत है तोहे कुछ आइ के कहि दे, जे के तोहे कहे से पहिले हमरे लाश पर से गुजरे खोए, समझू? चला। आवा चला घरे में। आवा मलकिन। ए पतोहिया। का बुढ़ऊ पतोहिया बलावत ह, जौन डांटे मारे? नहीं, अरे परछन ओरछन करे। आवा। परछन? हाँ, तब तक बैठा, बैठा होए। हमार तो बियाह हो चुका बा, का परछन? अरे तो दुलहिन उलहिन आवत हिन, परछ ना जात है। अरे उ नए नवेले खोत है कि हम तो बूढ़ी बुढ़ा है। अरे तो बियाहवा तो नवे होत है, बियाह चाहे 100 साल बाद करा हो तो बियाह बियाह है न। बैठा देखी खेते कियारी त ना गए बा। हे पतोहिया, पतोहिया रे। ई नदी गाड़ा बुढ़वा चार दिन बाद फिर कहाँ से चला आइगे? तनी बता। री मोरी मैया। हे सुनत है हो? कहाँ बाटा? का चिल्लात है रे? अरे जल्दी आउ तो, काहे ना लोप होइ गया। का भा, बताइबे कुछ, का भा? उही चिल्ला मत, आवा जल्दी। अरे मोरे माई, नानी उही चिल्लाई, अच्छा आवत है। दौड़ के आवा। का भा? देखत है बुढ़वा के। बाबू हन भिखमंगा रे। अरे तोहरे बाबू हन। ई का कइके हन रे? देखते का हन, का कइके आई हन। अरे बेटवा, कब से अगोरत है, आवाज देत है, माई के अपने परछन ओरछन करवावा। अरे, ई कौन हउ, कहाँ से हउ ए? अरे। ई कैसन माला वाला बाबू? तोहार ई कैसन माला वाला? तोहार माई हौ। अरे। बियाह करे है। हे बा। ए, ओके जिन छुआ। ए, हे पतोहिया ला मेरा। ई ना हो सकत, ई कुल झूठ हौ। कुछ झूठ ना हौ। हम कैरेक्टरलेस मनई कंट्रोल ना होत रहा, हम अपन बियाह कइले। तोहार मेहररुएन कहे हम कैरेक्टरलेस हई। आय। कहो बाबू, ई कुल का करा? आय। हम रहे न दे। पहले बता देत हई। काहे न रहे देबे? पकड़ा। आय। निकर। ए रे, हमर जवन बतिया, हमसे बतिया, हमरे मेहरारू का हाथ जिन लगाए। हाँ, हम तो सोचत रहे भाई, खाली ऐसे बुढ़वा झूठ, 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 झूठ बोलत था। हाँ, मेहरारू तोहार सच बोलत है, बुढ़वा झूठ बोलत है। हम तो कही बुढ़वा झूठ बोलत था, ये तो सही में शादी करके आई गया। हाँ, तोहार मेहरारू सच बोलत है, बाकी हम कहे माई, के हऊ तू? निकल ए, हमरे मेहरारू कुछ करे से पहले हमसे बतियावत जा। का तोसे बतिया के हटाए का तई? ना हटाई, वो के हटाई देता है। अगर एको ना हटाया, तो वो घर से निकारब। अरे, तोरे बाप के घर हो? हाँ, हाँ। हमरे बाप के घर हो, तब निकारब। हाँ, समझे ना, तोरे बाप कहो ना। हाँ, बाप मारिए। हाँ, तोर बाप हम ना। हाँ। हमार घर। देखिए, हटाओ, ए, हमरे मेहरारू का हाथ ना लगावे खाओ। हाँ, पहिला। निकल नहीं, दोनों जने निकल। अरे, देखो जी। अरे, अरे, बतावत है, अगर ढेर तो ढेर नौबत करबे, अबे बियाह करके नहीं का है। हाँ। कुल लीप देब, कुल लीप देब। नहीं, नहीं। मार हमरे मेहरारू के इतना मारे कोई। नहीं, नहीं, ले, हमारे को मार। अरे, पकड़ कोजी मार। नहीं, नहीं, नहीं। मार जितना मारे कोई। नहीं बाबू, लीपा लापा जिन जवानी। ई का खाने हाल गया हमें? तू टेंशन जिन ले, ते मरबे ना। अरे चप्पल ले, चप्पल से मार अम्मा। अब गोजिया लेता है, चप्पल से मार। अरे, अब का अम्मा गोजी से मार। हाँ, तू शांत रहा, तू शांत रहा। एन्ने गर्मी शांत कर थे। ना, ना, ना बाबू, जवन का बा, तवन हम करब। ए, हमें नटैया धक्का। नहीं, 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 नहीं। अरे, तो सहारे आई है, ये क्या करत है? अरे, ते रुकल रहा, एन्ने ए, बाबू। मुट्ठी में लियावत है। जवन कहा है बाबू, है सुन, ना लीप लाप देही, लिख देही दूसरे के, फिर कुल मन खोई जाई, फिर बिहान राहु लाए न रह जाब। ठीक है बाबू, तब परछन चालू करवा दी। परछन से पहले हमार गोड़ मीज, तय पतोहिया कह दे हमरे मेहरारू चलो, गोड़ मीज। चलो जल्दी। हाँ। हाँ। भगवान, ई कवन दिन देखावत बा? एक माई ऊपर, एक माई घरे। ढेर परेशान करबा बचवा, माई के लाइन लगा दे। अरे बाप रे बाप। अब तई थरिया उरिया लियाओ, लोढ़ा मूसर परछन कर। थरिया लियाए। हमें छोड़ के और केहू लियावा सा है? नहीं, तई बतिया समझा, इन्ने खड़कावत है। ए, जो लइके आओ रे। ऊ का बोल जाता, लोटा वोटा धार और कुल लइके आओ, जल्दी परछन चालू कराई। पहिला तो वही धार उतरी है। पहिला नंबर। बाबू, घरे परछन ना होता हो तो और सामान चला परछन कराई दे। ना होए। नहीं होए। नहीं होए। अरे बाबू जवन कह दे मानत है। होए। अरे अपने बड़ा आदमी परछन होता है। लड़कियां हैं ना, इन्हें कहीं फूल के निराई देई, पानी उन्हें ना रही। हे काकी, का भैया, का? फूले में पानी बाद में नाऊ। हाँ। चला तनिके ना, हमरे घरा गाना गावे के रहा। कैसन भैया गाना गावे के बा? का हौ? उ का हौ ना, हमरे घरे दुलहिन उतरी है। के के दुलहिन आई रे? तोरे दुलहिन तोर बियाह भव ना? हमार बाबू लियान दुलहिन अपना के। अरे पगलान बे का रे बुढ़वा? कुछ, जौन कुछ बा छोड़ दे, चला बस खाली गनवा गाए दे, चला। तोहरे खुशी लाग बा, तोहरे बाबू मन नहीं माई लियान तो है। अरे ना गइबू तो बहुत कुछ दूसर कुछ हो जाई। अच्छा चला। हाँ, कुल चला। कैसे बताई, मजबूरी में गवावत है। चला, धाई दे, चला तुरंत आवा। अरे कहाँ मरिया रे, अइबा की लीपी हम। चला हो। बाबू, आइए, आइए, बाबू, आइए। हाँ। मैडम जी, परछन कर, माई परछन कर। हाँ। अरे गनवा नवा गवइबे रे। गाना आवत मलकिन तोरे, गाना ना आवत बाबू। गाना ना आवत? आए। ए, दादी तू गा देबो? गाय परछन गाय दे, गाय ना बड़ा अनर्थ हो जाए गावा। अच्छा, अच्छा। हाँ, गाय दे। लोढ़ा वाला बुढ़ाऊ हो, लोढ़ावा से पुराना होय। सुपा वाला बुढ़ाऊ हो, सुपावा से पुराना होय। होई गया, अब एक हम कह देते हैं। तोहार गजब बुढ़ौती तक परछन हो। और का रे, अगले जन्म में बनाई। लोढ़ा वाला बुढ़ाऊ हो, बेटावा से पुराना हो। संभाल के सारे मुँह में झोंक दे। पान दाई ना अम्मा। हाँ, बस। अब डेग ओग धई जाए वैसे। वैसे ही। हाँ? वैसे ही। चला। नहीं, डेग धई दी, हला पकड़ा। अब भाई लीपब हम। अगर तनिको कोताही करत हम लीपे। चला। नहीं। हाँ, वाह। अरे बाप रे बाप, पकड़ ले रे। मैंने आप दुल्हन लिया हुआ बिना इतना मार के। हमार लुंगी पकड़ सरका सारे। अरे ऊपर आ जाए दे। बेइज्जत करबे का मेरे को समनवा। चला। चल, चल, बड़ी चल। कहो हे बुढ़ऊ। हाँ, हाँ, हाँ। अरे भूख ऊख लाग बा, कुछ मिले उले? पहिला नंबर तू हमें राजा बाबू। जी कहल करा। हाँ, हाँ, बिटवा। हे अम्मा, बताओ, काउ खाबू? बुढ़ऊ से पूछा जौन कहा। बाबू, छेना वेना लेके आई? अरे नाही, जानत है। अच्छा, रसगुल्ला? अरे हमें हे जानत है, शुगर के पेशेंट है। मिल्क केक लेबा? अरे कुछ ना है। अरे हे बुढ़ऊ, तू तो बुढ़ाना ही है, काहे छेना मंगावे देता? कम से कम मिठाइये से मन सोन करे। ए, तू चाहत हो हम मर जाई तुरंत है? गुड़ लेके आई, गुड़? नहीं, नहीं, नहीं। बिस्कुट उस्कुट लिया होता बेटवा, ढेर परेशान का ये लेके आई, बाबू सही कहत हन। अब जवन कहिहैं, ये ना के खुशी में हमारा खुशी बा। हाँ, बिस्कुट लइका बा बेटवा। छेनवई लेता है, कुल खराब हो जाए, 1.5 किलो तोरे सब कुछ ऑर्डर करे रहे। ए बुढ़ऊ, पूड़ी पानी मंगाइ देता ना। पूड़ी पानी चला, जब हनीमून मनावे चलल जाई तब खाई जाई। ई माई बा, कौन कौन बात हम सुने थे। बाबू, हमरे जाई भी कुल बोलता ना। अरे, जब हम माई करेक्टरलेस कहे रहा तब बड़ा नीक लागत रहा। आय, जब मलकिन, बिस्कुट लेके आओ। अब बुढ़ौती में हनीमून मनाई बचवा, तोहरे माई के लियाइ जा, तोहूँ चला बचवा, पतोहिया के लियाइ के। चले तोहूँ मनाई ले आपन। ले ले बाबू। ए बुढ़ऊ, कइ खाबा? काय दाई कहे, हमें राजा कहा, बुढ़ऊ, बुढ़ऊ कह के और बुढ़ा। अच्छा, मालिक कहत है। ला खाई ले। पतोहिया के हम खियावे तोहरे माई के। पतोहिया खिया हम तो कहे बुढ़ऊ तो खियाइबा। कुछ आर ना बचवा, दांत लगवावे के बा। अरे हाय, एकदम ठीक है, ये नहीं सेवा करा। दांत लगवावे के बा? बिस्कुटो ना कुछ आद बा। तब का करे, तू दूसर माई लिया, जब तुम्हें भाई बतावा। हम कैरेक्टर लेत रहे बचवा, तब है दूसर अब जिन कहा, अब जिन कहा। नहीं, हम कैरेक्टर अपन चलते बनवाई। अरे ए बाबू, हाँ। देखा लीपा लापा जिन, बड़ी हमरे टेंशन बा। सेवा करबा सब, ना लीपा। अपने भाई पानी पीबा? रहा। देखा, सहूर से नाई पीते, सही में बुढ़ाई गया है का? तो का तो है, जवान देखात है। चल, अच्छा, घरे में आराम करा। चला। इनका लागत हम सुते आज से हमार बेडरूम ना, हाँ। तोहार बेडरूम होई गया। ठीक। बेटवा रहा तोहरे ही ना, तू पतोहिया के लइके कहाँ रहबा? बाहरे अब अपने रहब। चला, ठीक है। हाँ। अरे हम ना आए तोहरे बुढ़ऊ के नहीं, बूढ़ा टरमन है, तू अब सीखा हमसे। बैठ गया। भगवान तोहें बनाए रहे बचवा। और कौनो सेवा होत बोला। कौनो सेवा ना है बचवा। पंखा उंखा ही चला देते ही, आराम करा। चला ठीक बा। टेंशन जिन ले, तोहरे की छोट भाई होए अब। चला, तब अब खाए पी तू सोवा। ए बुढ़ऊ, हाँ। तू सोवा, हम इतना बूढ़ ना है, तू सोवा, तोहर गोड़ हाथ दबाए दे रहे। नहीं। हमें गोजिए। अरे, तो पतोहिया से दबवाई। अरे नाही, पतोहिया दबवाई बे, पतोहिया खतवा ज्यादा मुलायम बा का? हमें कुछ दे। अरे, तू बज्जर पगलई है लागत है। हमार सोटी ले चलत हन, पतोहिया दबवाई। यही रीढ़िया पिरात दुलहिन। का कहा? हमार रीढ़िया ये टूटत बा। कैसन दुलहिन कहा था? का कही, बूढ़ा तो ना बाटू, तोहे बूढ़ी बूढ़ी कही। चला, दुलहिन हुई पतोहे कहा करा, हमें ना मालकिन कहा करा। कैसन हो, कपारे पे हाथ धइ बैठे बाटा? रोवत का बाटा, बतइबा तो कौन बात है? वही स्थिति है आग में कपारे धरे वाली, अब तोसे का बताई? कौन स्थिति, साफ साफ बतौते नहीं बाटा, रोवत है। मलकिन, हमरे भी टेंशन बना। हम त अकेले हई। हाँ। बाबू दूसर लियाई देहन। हाँ। अब भाई हमरे 10 बीघा खेत बा, कहीं एक आख बिहान लड़किया उड़कियन होई जाए। बुढ़वा सठियान बा का बुढ़ौती में लड़किया होवावत बाटे? हाँ, देखत हई, तब तो जान लेने कि पूरा विपत आ जाई, 5-5 बीघा बढ़ जाई। सबसे बड़ी दिक्कत त मई है बा। एक बात कहत हई तोके। तहूँ खूब हींच के मेहनत कर, हमहूँ खूब हींच के मेहनत करी। मेहनत मतलब समझत है, सेवा पानी बाबू के। तै माई कर, हम बाबू करत है, ताकि उनके सबके ना तनिको हमने कमी ना महसूस होए। ठीक बा। ठीक हो? ताकि उन्हें ऐसा ना लगे कि हमरे लड़किया ना बा, तब ना सोची उल्टा पुल्टा, ठीक? चल, हमने अच्छे से मेहनत करी जाए, समझे? तब का बैठे बाटे, आज से चला। सेवा में लग जे बाबू माई के। चल, अब कुछ बा ना सिवाय करे। हे दुलहिन, दुलहिन हो, अरे उठबू, संझा होत हो। हाँ? ए, अरे उठबू? का बुढ़ऊ? अरे दिना भर सोइबे करबू, रतियो सोइबू, दिनो सोइबू। का आफत मचाए अरे है? 4 बजिए, संझा होइए, उठा। का है? अरे उठबू चलबू। अरे उठ गए। दोपहरिया खतम होई है। लेकिन हे बुढ़ऊ। हाँ। आज हमार ना चाट चाउमीन खाए के मन कहत है। आय? चाट चाउमीन खाए के मन कहत है, कनवा सुलगत का? अरे तो बुढ़ौती में चाट चाउमीन खाबू? बुढ़ौती जाए तो जवान मेहरारू लियाई सकत है, हम चाट चाउमीन ना खाई सके? ना के थौलाए है, कम से कम चटवे चाउमीन ये खाई। बतिया सही कहत हऊ, लेकिन हमरे साइकिल ओइकिल गाड़ी घोड़ी ना चलावे आवत। चला पैदल ले आए के ना। पैदल है? हाँ। बजरिया में जे देखी कितनी बेइज्जती होई। केथक बेइज्जती, कहाँ तोहरी इज्जतिये ब्या? जा तू बेटउआ के सथवा खा ले तू। बेटउआ के सथवा जाई मेहरारू तोहार? अरे तो तोहार बेटवा है ना बाबू। नाही चला, हम तोहरे साथे चलब। बुढ़ौती में हम बेटवा के साथे पठवत। चला। लियावत के नाई ले जाना, वो अब बेटवा के साथे पठवत हा। दुनिया देखी का कही। दुनिया देखे का, घुघुटे के नीचे तोहूँ खियाई देब। अच्छा, ये बताओ, तोहरे जेब में पैसा कौड़ी बा? हाँ, पैसा के टेंशन जिन ले। पैसा ते इतना बैंक बैलेंस बा, पूछा जिन। हमार कमाई, बेटवा कमाई, कुल हम धरे हई। चला, अच्छा, ठीक बा। तब का मार लजात बाटा? हम तो कहीं उधार देवाई बे तो लजात बा। वही बल पे तो तोहे लइका आए है ने, बुढ़ौती में कहाँ से तोहे लियाई? चला। हाँ, चला, खाए ले फुल्की पानी। बाहरे तोहार फुल्की पानी। अरे बुढ़ऊ, चल बा। अरे चलत है, का करी, उड़िया। अरे, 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 अरे बुढ़ऊ, अरे बुढ़ऊ। जा बुढ़ऊ, तू तो गजब है यार। अरे बाबू। आ, बेटवा। कैसे गिर गया? हमने ना बताई सकत रहा। वो दौड़े चाहत रहे। हमने ना बताई सकत रहा तो बाहर भीतर कह दे। अरे तो बाटे तोहार माई ने, वो तो हमार गोजिया फिसल के बचा। दौड़े चाहत रहे। कहाँ जात रहे तू? जात ही तोहरे माई के लिया के बजारे, फुल्की पानी खाइए तो। अरे तू पगलान है का? अबहीं जवन इज्जतिया घरम बने, घरम रहत, बाहरे जिन गोड़ा। अरे तब का काहे करी? बियाह कइल हन, तब में का बात बा? अरे समझाइबी रे। हमार चाट खाए के मन कहत है। भोगबे ना करे, पानी पूरी खाए जात बाटन, पानी पूरी अबहीं तक ओके हम ना लिया गए बाहरे पानी पूरी खियावे, तू कैसे लबलबान है? लीप देब, लीप देब, ढेर बोलबा त। ये घरे में हमार शासन चले तोहार? चलो, अच्छा, ठीक है। बुढ़ऊ चला, कहा बेटवा पतोह सोचत हन खर्च हो जाए। मलकिन। ए मलकिन, तो उनकरे सथवा हम चला जाई रे, नाहीं कतौ गिर उर जाई। जाता कहाँ ना? बस डर एक बात के खाली लागत कि लीपइ लापइ नहीं, एक नाते हम लगे हई, नाहीं तो ऐसन बाबू के ना स्वाहा कइ देई। गटइये दाब के मारी नहीं हो। हाँ। जा। कहो, ए, कहो, बाबू। तोहार दतवा काम नहीं करत है। नहीं। चला, हम लिया के चलत है। हम लिया के चलत है। अरे, जहाँ पति पत्नी जात हन, वही लड़के कौन जाए के जरूरत बाटे? चला। हम दोनों जने खाए पी लेब ना, हे बुढ़ऊ। अरे, लड़किया ही न बा। पागल है का बुढ़ऊ? सियान लड़किया हऊ। अरे, कवन तो वही बुढ़ान हऊ, हऊ तो माई ने, चला, चला, भौजाए ना हऊ। बुढ़ऊ ने? हाँ, हाँ। दादा पाला की। अरे खुश रहा बचवा जिया, दूधो नहा पूतो फला। अरे नई दादी लिया है का? हाँ, हाँ बचवा। अरे का भाई ना सकत रहा। अरे का भैया, तब तो जौन नईकी दादी खाते खाना खात है, देखत एकदम मोटान चला जात है। तू नवन तो राजू ऐसे निकरत जैसे लागत है कि नरमे नरम रोटी बनाए बनाए देत है, लागत बाटे माई तोहरे। देखा नजर आया जिन के। नहीं, अबे हमार पतोहिए बनावत बचवा। पतोहिए बनावत है? हाँ। तू झूठ बोलत है, ई नहीं जा। बनाए बनाए खियावत जा, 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 तू जा, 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 अपन जा। अरे यार, तू मजा लेवा यार। अरे सेवा सत्कार करे जा नईकी माई ढंग से। जा भैया, जा, दिमाग जिन गड़बड़ करे, जा तू अपने घर। जाई। अरे यार। आओ जाई भैया। जा बचवा। तनी गोड़ हाथ दबाई दो करा जौन हो। माई के अपने नईकी माई के। जा बा के अब्बा ये गोदिया दे। जात है। हाँ। ए, अरे यार, यार, नहीं का के साथ। का हो बाबू? हाँ। परचाय हन ऐसे मजा लेवाई बे। अरे, हम का मजा लेवावत हई? एक बात कही, हाँ, हाँ। हम तारे गोड़े परत हई। हाँ। तूने लिया एक जिन जा। हमार ट्रैक्टर खराब हो। हाँ, तू लिया हुआ एक जिन जा, ठीक हो? हाँ। हम जाते तो है पानी पूरी लेत आइब। देखा था, एक मिला भाई, मिल के इतना मजा ले, सब वहाँ गाँव भर पूरा देखे का कही। बेटवा है, बेटवा के नहीं आ रहा, सोचे है बुढ़ऊ। हाँ। चला तू हमें खिया, हम तोहे खाब, खाब बजारे में। मार ले, मार ले। दतवा तो ना कैसे खाब? जैसे बजरिया में खाबो, वैसे हम लेके आवत है ना। पी ली है पुड़िया, हम खाए नहीं आई। लेके आवत है, तू ही रह, जा, लौट जा, जा। लौट जा, जा। चला बूढ़ी। का बुढ़ऊ? हाँ। हम जाते पानी पूरी लेके आई। अब तक तो राजा अब कहत रहा, राजा कहा, राजा कहा। और अब पूरी पानी ना खिए पावत है। बुलाता ना है, नहीं तो हम कान्हे बैठा के ले चलती। अब जानता ना, बड़ी बेइज्जती होए। चला, घर घर में रहे दे जाए थे। हम जाते लेके आई। लेके आवा बचवा। जा, चला। ना चलबा, चला। हाँ, अब कहाँ जाबू, हमसे डोलात ना आए हो। लड़के कहे पड़ गया। डोलात ना आए, का करी? लड़के भाई क्या होई तब सही रहा। अरे राम हो, चला। आवा, लौट चला घरे। आवा, आवा बूढ़ी, आवा। तू चला, हम आवत है। ई बुढ़वा ना, ई बुढ़वा के इतना ज्यादा, इतना ज्यादा पैसा कौड़ी बाटे, बेटवा कहे माई के। अब हमका कुछ दिमाग जरूर लगावे के पड़े। हो देख ला, अब आई जवन है अपन इनके हाथे मुट्ठी बा, तमने हमें ना लिया जात हन खियावे पियावे। बिहान चिटिक जइहें, बेटवन के हाथे में, पतोहन के हाथे में आई जाए, तब तो हमें उन्हन मार के खेद देइहें। अब हम दिमाग लगाए। चलो बुढ़ऊ। अरे राम। ए बुढ़ऊ, इतना का खियाए जात है, इतना काखा जैसे रोगहा। तनिके ई खियाल करा करा, जवान मेहरारू साथे आई रची दर्द बर्दाश्त करे। त हम बुढ़ऊ जिन कहल करा ना, राजा कहा। राजा कहा कब, जब तू कहरबा न तब। न कहरा। हाँ, कहरा जी। हाँ, न कहरा बोला। हम उ कहत रहे ना। हाँ। हमें आपन मेहरारू मानत है कि नाय? अरे, तोहे मेहरारू त का करेजवा में बसाए रही थे तोहे। पक? जान से ज्यादा मानी थे। हम तो भगवान से मनाई थे। भगवान। अच्छा, मैं आपन अर्धांगिनी मानत है कि नाय? अरे, अर्धांगिनी का, हम तोहे पूरा अंग आपन मानी थे। जैसे शंकर जी पार्वती के मानत है, वैसे मानत है। जान लख, हम अपने आप के पूरा तोही समझी थे, हम तोही है। अच्छा। हाँ। तब हम उ कहत रहे ना। हाँ। थोर के जमीनिया, थोर के ना, कुले जमीनिया हमरे नाव कइ देता। काहे? जैसे तोहरे नाव, वैसे हमरे नाव। तू ज्यादा बूढ़ पुरनिया होइ गया है, हम तनके करेर है, बुद्धि देत, दिमाग हमार ज्यादा चले, तोहर कमजोर चले। तो जब तक जियत है, तब तक तो रहे हमरे लगा। जब तक तू जीबे, तब तक हमरे नउआ रहे, जानत जाबा, हमरे मेहरारू के नाव जगह जमीन बा। और जानत है, आजकल जवान जवान मनई चिटिक जात हन। तू तो बुढ़ाई गया, कई दिन मेहमान है, अगर तोहरे कुछ होइ जाए, तो हमार तमन्ना हमरे अंदर ही रह जाए। कम से कम हमार एक खुशी पूर कइ द्या। हमार लड़कवा गुस्साए त ना। अरे तो हम तोहरे लड़कियों के नाम कइ देब ना, जब हमार जांगर पाए तोहरे न्याय कम होए त। बतिया तो तोहार लड़के हन का, हमार लड़के नाई हन? तू हमें आपन मेहरारू मानत है, तो का हम उन्हें आपन लड़के नाई मानित? हम अपने दिल के टुकड़ा उन्हें मानित है। बतिया तू सही कहत हऊ। चला अच्छा, तोहरे नाव कइ देत हई। ओकरे बाद मान ले जहिया हम मर बिलाई जाई, अगर तोहरे नाव रही, जब तक जीबू मान ले तब तक तोहरे अंदर में लड़किया रही है, मर जाबू तोहरे बाद तो लड़के नहीं को होए। हाँ तब, और देखा तोहार हम कितने बढ़िया से ध्यान देइत है। हाँ। दाढ़ी बनाइत है, अपने हाथे खियाइत है, नहवाइत धोवाइत है, बुढ़ाई में तोहे कपड़ा प्रेस करके पहनावत है। हमरे मरे के बाद तो हमरे बेटउआ के ध्यान देहू। अरे तू टेंशन जिन ला। चला, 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 आ जाए, चलत ही कचहरी तोहरे नाव कइ देइत है ना। ए बाबू। हाँ बेटा। घर में फुलकिए पानी लिया के दे, चला तू माई खाई ले। देखा बेटवा, कितना बेटवा पतोह खाए ना आवे। खाई जा, जा बचवा। न खाबे? आज तोहार माई के हाथ में बेटवा पतोह खाए। काहे? तू सब खाए ना आवत, जो वैसे हम सोचे हुई बहाना टहारी है, ये रची इनकर गोड़ हाथ सही रहे। चल अच्छा ठीक है। हाँ, देखा तोहार माई कितना तोहे सबके मानत है। हम कहे वही बहाना रच के तू टहरता, तोहार गोड़ हाथ सही रहता है। हमर तो बड़ी टेंशन रहा दुलहिन कि हमरे बेटउआ पतोहियन के के होए, के माने जाने। अरे दुआरे के सहारा हम रहा, तो टेंशन का लेता? जब अपने हिस्सा के फुलकी पानी खियाए देत हऊ, तब तो तू हमरे बाद हमरे बेटवन खियाल करबू। चला तब आज चली। चला। तोहरे नाव कह दे, अरे बड़ी राम हो। कहे त कहरा काम। चला, जना एक जिम्मेदारी से निपटिए, कुल तोहरे नाव कइ दे। घरा के है कि नाय हमरे नाव? अरे घरा दुअरिया, अबदिया, और जितना चकिया उकिया रहा, कुल तोहरे। कहाई कहत राजा, तनके तेज बोला करा, तनके हमरा चटकार लागे मना। अरे तो ढेर तेज बोलब, अब कौनो अड़ोस पड़ोस सुन लेइहैं तब। तू हरदम ऐसे ने ने करत है। नाही तो कुल कह दे, अब टेंशन जिन ला, अब हम टेंशन नाय बा, आराम से मर सकी थे। चला ठीक। कहो बाबू। चल। ई कागज पत्रा कहाँ लेके गए रहा? जौन कहा वही कह दिया है। जितना पढ़ा कुल आई है कि नहीं? हाँ, पढ़े, हमें याद बा। हाँ, तब ऐसे तेज बोला करा, तनिके बुढ़ाई में दिमाग गड़बड़ाई का है। पढ़त है बाबू? बेटवा, तोहार माई हमार ट्यूशन लगवाए बा, उहे एक मास्टराइन बा, उहे पढ़ावत रही। हम तो अकेले जात रहे, लेकिन तोहार माई कहे, "जा बा, तोहार नेचर खराब बा, जा तू बा।" बुढ़ाए में ट्यूशन करत है? अरे कैसे मैसेज वैसेज करे पढ़िए, हम जाब नैहरे ओइहरे त। इनके व्हाट्सएप पे अंग्रेजी चैटिंग करे नाहीं आवत, तो कहे जा, सीख जा, ले। जान गए तो हम एकदम ने सठियाइ गया बुढ़ाए में। हम तो अकेले जात रहे पढ़े। वीडियो कॉलिंग ना बतियाए पावे, हम कहे चैटिंग कइ लेवा करिए, सीख ले। तोहार माई कहे, "तू नेचर के सही ना है, तू जा मास्टरइनी के पटाई लेबे।" तब तोहार माई कहे, "हम साथ में चला।" अब जात बैठी रहा, तो जा, जा, जा। मास्टरइनिया पढ़ावत है। जा। हाँ। चूतिया बना एगो के बेटा, बस तोही और कहे के रहत है। अब का कही तू? अब बेटउआ कहे ना, तू अकेले ना पढ़ सकता है। चला, अच्छा, हाँ। चला, भले की है। हमरा बाबू ने एकदम सरवा गड़बड़ होइ गया ना, कुछ समझी में ना आवत बे, बुढ़ाई बेर कवन कवन अख्तियार अपनावत हन, कुछ सरवा समझी में ना आवत बे, का करे चाहत हन, एकदम हमरे न दिमाग से बाहर बा। का भा हो? बे यार, पूछ जिन का भा। काहे? देखत है बाबू पहले मेहरारू लिया है ना, अब ट्यूशन पकड़े हैं। ट्यूशन? हाँ, ट्यूशन पढ़े जात हैं माई के साथे। बुढ़ाई बेर कलेक्टर बनवइया हन का? पता ना, अब उनकर चार बोझ चाहिए, चाहे अब जवन गंदा करे के रहा तो कई बार हन, जाए छोड़। चला जाए, जौन हो मनसा पूर हो जाए। पढ़ाई लिखे वाली बात जानत हन कितना निक बा। छोड़ जाए दे। भैया, 5 लाख रुपये फिर देते ही, मेन सिटी में बा, जमीन महंगी बा, तनी समझे के कोशिश करें। ना, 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 तीन में तो बिल्कुल ना परे। हे भैया, जौन प्लाटिंग करत हन, उनकर घर कहाँ बा? हाँ, ये आओ, बैठे हैं, बतावें। प्लाटिंगिया के करत है? हम ही करीत है। रुका, 1-2 मिनट बाद फोन करत है। हाँ, अच्छा, बोलें। तो वहीं करत है? हाँ, बोलें। भैया, के हमार जमीन बाटे, अच्छा। जमीन बा, घर दुआर कुल। ठीक, हम बेच के ओका कहीं और ले चाहत है, तो अगर आप ले चाहें तो ले लें। 2 करोड़ के बा प्रॉपर्टी। 2 करोड़ के बा? हाँ। 1 करोड़ देब, देखो, दे दे। नहीं, कुछ और लगाए दे। ना, ऐसे ज्यादा ना हो पाए, वैसे हमरे लगे ई कुल कमी ना बा, अगर तोहें जाए के होइ जाए। फ्री जमीन है, 1 करोड़ मिले तब कौनो बात ना है, बेच बाच खाते यहीं से कैसे। चले, अच्छा, कौनो बात नाई बाटे। ओमे दू चार ठे भाड़ा वाले रहत हैं, मन कहे भाड़ा आप लेइहें, मन कहे न लेइहें, कब तैयार हैं? अच्छा, बढ़ोतरी हैं? हाँ। ठीक है, उसका मतलब कागज वागज लाई हो, खतौनी उतौनी? हाँ, सब। लाओ दो। तब कब जमीन लिख रही हो? तुरंत। चला तब ठीक है। पैसा मेरे खाता में ट्रांसफर कर दे। जमीन के एमा पूरा कागज बा ने? हाँ, सब। अरे, आप जब ऐसे हम चेक कर लें, देख लें, हाँ, सारा कागज बा। देखे में तो लागत हम सारा कागज लेके चली थे। हाँ, हाँ, कुल चीज बा, ठीक बा। तब हम तुम्हारा पैसा ट्रांसफर कर देता ही, आप मजे की जगह साइन करे बा, साइन कर दे। चलें, अब ओथा में साइन करवा लें। हाँ, चला साइन कर दे। अच्छा, यहीं साइन कर, कौन दिक्कत ना। अरे नहीं, चलें कचहरी में साइन कर देबे ने, कौन दिक्कत बा? पैसा जब तोहार पेपर यहीं रेडी बा, हम कचहरी में ले जाके जमा कर देब, कौन दिक्कत ना, तू कह दे। नहीं, चला हम कचहरी में करबे, तनके फोटो उटो ही जाई। चल, अच्छा, आओ, चल। पैसो मार दे हमरे खतवा में। ई लागे, जब जमीन लिखबू तब पैसा मारब, ठीक बा? चला। चला। अरे राम रे राम, चला काम तो होइ गया, अब चलब, पैसवा आइ गया। इतना दिन से अपन मनसेधू छोड़ के आई है, बुढ़वा के नदी गाड़े के पीछे इतना दिन से लाग है। चला। काम होई, पैसा ट्रांसफर होई, हमें दिमाग लगाई, अब ये फुर होई। चलिए। घर त लिखाइ ले, हाँ, यह घर थो। अब इम्मा चलत है डालब सीमेंट के फैक्ट्री और दबाई कमाई होई एकदम। बढ़ोतरी में पहले पूरा ई घर खाली कराई थे, ओकरे बाद देखा जाए। ए बढ़ोतरी हो, जल्दी निकरो बाहर। कवन हो रे? जल्दी आओ यार तुम लोग। यहाँ पर कोई बुढ़ा ए भैया, कैसे मिले के बा? इधर आओ, बैठो यार। अरे, तो कम से कम उम्र के लिहाज कइके बोलता, हम तोहार यार देखात है। का बात, कैसे मिले के बतावा? क्यों, मिलना उलना नहीं है, घर खाली करना है। घर खाली करना है? हाँ। कैसन घर खाली करना है? यार, जितना तुम्हारा रेंट हो दो यार, यहाँ से निकलो। रेंट? हाँ, भाड़ा, भाड़ा, इस मकान में जो रह रहे हो। अबे भड़ुआ, ई हमार घर हउए, कैसन तन्ने भाड़ा देई रे? दादा देखिए, गरमाइए मत, ये मकान बिक चुका है। कौन बेचेस? अरे ए दुलहिन। इस घर की मालकिन बेची है, और कौन बेचा है? मालकिन हो। ए बुड्ढे, चिल्ला उल्ला मत, जितने लोग हों सबको बाहर यहाँ से चुप रहा रे, अब्बा ये बडेर बल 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 करे है, भाड़ा भाड़ा। देखो दादा। ए मालकिन, बेटउआ रे। दादा, मैं तुम्हारी रिस्पेक्ट कर रहा हूँ। ए पतोहिया, मरिया का सारे कुल। मुझे हाथ ना छोड़ना पड़े। देखिए, जमीन मैंने 1 करोड़ की ये खरीद ली है, पूरा घर मकान सब। ए, तोहार 1 करोड़। का बाबू? ई का बक्का धरे, तोर माई कहाँ गए? कहाँ गई माई रे? बुलाओ मलकिन। पता नहीं। ए मलकिन। अम्मा हो, कहाँ बाटू आवा? का कहा था, ना समझे हम। ई कहा था हमने के भाड़ा पे कहा था, ई हमार घर है था। अरे पगला ना बा, हमने खुद के घर है, कहूँ लागत दूसरी जगह जात रहन, चला आए नहीं। इस घर की जो मालकिन है, वो घर बेच चुकी है। देखिए, पूरा पूरा घर हमारे नाम पर है। ते देख बच्ची, ते देख। अच्छा, जे बेचे ओकरे नंबर हो तोरे लगे? हाँ, है। हाँ, तो बतिवावत बाबू, बाबू। अच्छा, ई बताओ भैया, जे तोहे जमीन लिखे बा, उ मालिक के फोन लगावत है। ठीक है यार, तुम लोग बकवास कर रहे हो। टेंशन जिन ले बाबू, उहे बंसू बा जौन जमीनिया बेचे, उहे बा फोनवा उठाए। हेलो। हो सकत है। अरे मैडम, लो इन लोगों को जल्दी, जो रेंट पे रह रहे हैं, इन लोगों को जल्दी यहाँ से भगाओ। ले बाबू, बतियाल, बतियाल बंसू बा, हम जानते हैं। हेलो। का? के बोलत हा? अरे चिन्हत नाई है, के बोलत है, राजा कहवावत रहा। हाँ? हेलो माई। हाँ, बोलो। अरे ते बोलत है सही, कहाँ गए है रे? बाजार उजार गए क्या? बाजारे का करे जाब, हमें जहाँ आवे के रहा हम चली आए। मतलब ना समझे। मतलब बुढ़ऊ जौन हम बियहवा केहे रहे तोहरे बाबू से, हाँ। हम प्रॉपर्टी बिने बियहवा केहे रहे, धन दौलत बिने। अरे। और का हम बुढ़ऊ के गए रहे झूठे? तो मतलब ये जवन कहा था बात सही हो, जमीन बेच दे ऐता है? हाँ, जमीन बेच के हम चली गए अपने मन से। अरे बाबू, जमीन बेचे कैसे? जमीन तो तोहरे नाम हो, पगला ना का? ए भैया, जमीन भैया उ फर्जी रही, मेहरारू अरे भगेड़ू बाबू हमार पगला के लेकर रहे, फर्जी रहे भैया, जमीन हमारे बाबू के नाम यार, तुम बदतमीजी वाली बात मत करो, इनके नाम पर कुछ भी नहीं होता। भैया तू चुप रहा, बेटवा का करी, हम ओकरे प्यार में अंधा होइके जमीनिया ओकरे नाम कइ दिए रहे। अरे बाप रे बाप। कहत रही तू मरिया मत, तोरे बेटउआ खपता है। कहत हम तो तोरे बाबू के साथे प्रॉपर्टी के नाते, अरे हम तो छोड़ के, अब तो चली गए अपने मन से। अब का होई बेटवा? अरे हमरी रनिया, तू कहाँ चली गई हो? अब जात जात एकदम राड़ कइ दू। ए भैया, अब तुम घरा तो ना लिखे हो ना? यार, सब कुछ ए टू जेड, यहाँ की जितना, मतलब, इस क्षेत्र की जितना जमीन है, पूरा हमारे नाम हो चुकी है। ये जो दुआर समझ रहे हो, ये भी हमारे नाम है। ए मलकिनिया यार रे, अरे बाप रे बाप। आज ही बताओ, आज अगर हमने बाबू माई की सेवा करे होइत, इन्ने सबको न तड़पाए होइत। अरे मेरे माई, इन्ने दूसर मेहरारू लियो तो नहीं कुल हमने देखे के मिला, सही कि ना बाबू? अरे चुप रह बचवा, अब का होई बचवा? अब ना जात रहे, ऐसन कह के चली जाई। चला भीख मांग जे, भीख मांगे सिवाय कुछ बा ना। हमरे ऊपर झूठे झूठे इल्जाम लगावत गया कि तोहार चरित्र ना ठीक है। बाबू, हम तो एकरे चढ़ाए में पड़ गए, ई झूठवे हमें चढ़ाए दे, तो हम ना जानत रहे, मेहरारू सुन ले। कुत्ता पे गए, दूसर बियाह कर ले, बेटवा। सबसे बड़ी गलती बाबू हमारी हो, हम बुढ़ौती में तोहार सेवा ना करत रहे, मेहरारू सुनत रहे। आज अगर तोहार बुढ़ौती में सेवा करे होइत, तू ऐसन कदम ना उठाए होते। अब यहाँ पर रोना पीटना बंद करो यार, तुम लोग यहाँ से निकलो। चलो बाबू। ए, तुम भी निकलो यार। चल बाबू। बदतमीजी मत करो। चल पतोहिया। अरे बुरी भाई।